कुछ ऐसे ही दिन थे वो जब हम मिले थे। चमन में नहीं फूल पेड़ में खिले थे। वाह यार विकास, का गाना गाया। का बे अर्जुन? हाँ। तैं ये का करे आया? कुछ ना यार, ऐसे ना रहे। तोरे पेट में जरूर कौनो बात छुपी है, काहे पचत तो हइये नहीं। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे कुछ ना यार, ऐसे ना रहे। बताओ, बताओ, बताओ जल्दी से। अच्छा बतावत ही, उ पद्दुआ के मेहरारू छोड़ के चली गई। मेहरारू छोड़ चली गई? हाँ, पद्दुआ का। भले चली गए। सरुआइन रही ओके, इतने सारे अखियाँ में पता नहीं का आया है, पर गया था। देखा ना, अखियाँ निकाल खा ले तो है। देखिए, ओके सरुआइन रही। ओका कहे यार, हमरे साथे बियाह कइ दे उनके मेहरारू का। सुने नहीं, हमका लागत है पद्दू के साथे ओकर सेटिंग रही, तब ओकर मेहरारू दूसरे के साथे भाग गए। हमका लागत है पद्दू कहा था, हम जाती, हम गंगा में कूद जाए, मतलब नदी में कूद जाए। अरे उ सार महा झूठा आटे, कतौ कुछ न करे। हाँ, एकदम कंजूस मनई रहन यार। वो दिन कहे 5 रुपया कम कर चिज्जी खवा दे, कहा था तोका कुछ ना खवाबे। जानता है, ओकर सढ़ुआइनिया से चक्कर है। अच्छा। हाँ। तब है तो मेहररुआ भाग तब मेहररुआ दूसरे के साथे भाग गए, ओका पता चल गवा। तबे हम निकल ही गए। हमका लागत है यार। देखा के सुनत त ना है ना, नहीं तो भाई जाए दाग दे तुरंत। हाँ यार, देख ले ना। सुना, हमसे बताए द्या, लेकिन और कुछ बतउबो जिन के है। ठीक है। हाँ, और जौन हम तोका बताए ही, इहो के उस दिन बताए हैं। ठीक है, का बता दे। हाँ, नाही बतावे कहा साले। अच्छा, हाँ। नाही बतावे के हम खुद, लेकिन हम बताई दे। कहाँ रहे बे ते? सुनत रहे। ये लुका रहे देवलिया पीछवा। ए भैया यार, बताया जिन। नहीं, नहीं, पैसा तो पहले पैसा, पैसा, पहले आओ, पैसा। पैसा तो कदी। हम बैठे में हमका मरबे, पहले पैसा, पैसा। पर का करी बे? जा यार, चड्ढी उतार के। पैसा। ले पैसा। लाई गया है। अब पैसा तो लाई ली ना, अगर बताया। हम बता दे। अगर बताया ना, तो फिर का हड्डी गड्डी एक को न बचे, का जान ले। लाई गया है। गा सार, भाग गा। वाह, इनारवा में कूद के मर गया था। अरे यार, हमारे अम्मा लकड़ी खरीदे में पैसा दिए नहीं, अब का होए? जा यार, अपने मेहरुआ से मांग ले तो। तो रहा भाई, मारो जा घरे जा, चार चला, चलाओ, चली देखी तो। हाँ तो यार। लकड़ी जुगाड़ करी के उधारे हो, उठा ले। अरे रुका रहा। चला यार, जल्दी से देख लीजिए लकड़िया यार, कतो जुगाड़ हो तो हो जाए। इन्हें सब में तबे झुरानी ना, सब ओदी न ओदी, हाँ। का करबे यार, आजकल मरकुटहा जमाना आ गया है। ये तो यार, कतो मिलती ना लकड़ी है। अरे वाह, लकड़ी रखी यार, चलाओ, अरे चल, हाँ यार, आवा चली यार, आज लूट लेवा जी। चला यार, जल्दी, जल्दी लकड़ी उठा ले, तो घर। लकड़ी ले भाग जाना, सारे मेरे अम्मा होती हैं। हाँ, पकड़ लिया, पकड़। लागत है यार पागल हो गया है। हाँ, पकड़, एक वाला एक्चुअली क्या वाली? उठवावा यार, उठवावा यार, ये लकड़ी उठवा यार। हाँ, नहीं तो भाग जाना, मेरे अम्मा होती हैं। हाँ, तोरे अम्मा आ गई हैं। वो लोग भाग जाएगा। हाँ। भाग गया। बहुत बहुत धन्यवाद भैया, कहाँ लकड़ी लेके जाते हैं? अरे सरवा, हमारे लकड़ी लेके भाग गए। म्यूजिक। आज हमार बात। ओ भैया, जय राम सबका। और का हाल है भैया? हमारे अर्जुन, अर्जुन कैमरामैन और बहुत कुछ, हाँ, मतलब कॉमेडी बहुत बढ़िया करते हैं। भैया। ए भैया किशन, जौन दांतवा निकारे आवत है, किशन है। ये मनीष, वैसे दांतवा तो हमरो निकरत है, कौनो दिक्कत नहीं ना, मनीष है। विकास भाई का ऊपर जाने का टिकट है भाई। भैया, कल हम सुल्तानपुर से आवत रहे, प्रतापगढ़ खातिर टिकट कटा रहे, भैया 120 रुपये की टिकट काटे रहन। इमा ऊपर जाए वाला टिकट आटे दिया। अच्छा, ऊपर जाए वाला टिकट। ऊपर जाए वाला टिकट। कोनो बात ना, लेकिन अबे जिन जाबे, यूट्यूब पर एकदम लाइव आवत आ जान। अरे यार, ऊपर ना, मतलब ऊपर, अच्छा, छते पे। हाँ, छता पे। भैया, हमारे यूट्यूब चैनल पर सबको लाइक कर दे, कमेंट कर दे, शेयर कर दे और सब्सक्राइब कर ले, ठीक है? और हमारी टीम को पूरा सपोर्ट करा यार, पीवीएस बॉय कॉमेडी पूरी टीम। भैया नारायण हमरे पीछे यहाँ, नारायण देखात नान हो, नारायण का आगे करा। या देखा नारायण आइ गए आगे। नारायण के देखा भैया सबको। तो भैया ऐसे सपोर्ट बनाए रहा। सब्सक्राइब कर दे यार, लाइक कर दे, तोरे पे एक महीना के रिचार्ज हो जाए। भगवान करे तोहरे सबे के मोबाइल पे एक महीने के रिचार्ज हो जाए। हमरे अर्जुन भाई के एकदम जान ले मनोकामना है।